अरे बड़ी बहिनी, अरे राम हो, का बताई बहिनी। हे, बड़ी जोर नींद लागी बा, आज तो बहिनी उठे के मने नहीं कहत है। अरे बहिनी, ई तो भिनसार होइगा हो। अरे बहिनी, काउ बताई, ई तो सूरज भगवान एकदम हमरे खोपड़िया पे चढ़ी आए बहिनी। का जनी कब भिनसार होइगा, एक दाँव के परेन उहे 12-12 बजे बहिनी। जाए के राती के मौका मिला हमें पहुड़े का। यह जान ले बहिनी, ऐसा आई त ना कटिया पिटिया से एकदम दुर्गत होइगी बा, लेकिन हाँ बहिनी, गहुआ निमकायु लेहन। यह जान ले बहिनी, दवाई वाई छुट्टी कइ लेहन। तबै बहिनी, आज रात के परेन हमार आँख खुली ना। का बताई बहिनी, एक चीज के बड़ा दुख बा, सबसे बड़ा नरक बा बहिनी, टट्टी करे जाए के। अब यतनी जूनी के बहिनी नींद खुली बा, कहाँ जाब भला? अब पेटवो हमार बहुते उमड़त बा बहिनी, बहुते। का बताई, लेकिन चलत हई बहिनी, देखब कहूँ गल्ली वल्ली लागे सिवाने वाने मा, तब जाबे। और एहसाई त बहिनी कहूँ खेतवो में नाय गल्ली मिलत, और एहसाई त यही कहूँ दावा जात बहिनी, त कहूँ केहू गोहूँ काटत बा, कहूँ केहू बहिनी बोझ बान्हत बा। इहे सब बहिनी चलत बा डरामा, का बताई बहिनी। अरे राम हो, पेटवा बहुत जोर उमड़त बा। अरे रे दादा, कहाँ के जाबे करी? 4 बजे उठ गए होई बहिनी तो निपट के चली आए होई, लेकिन का कही बहिनी, आज अखिए ना खुली सुलगौ ना। हाय राम हो, अरे दादा, ये अब काव करी? जैसे लागत है बहिनी धोतिये में होई जाए। चली बहिनी, पानी वानी ले लोटक बहिनी, भागी कौनी वारी का। हाँ बहिनी, केहू ना देखब ओखब ना, तो कहूँ बहिनी आड़ पाऊ बैठ बैठ लियो। काव कही बहिनी, केहू देखात त नाय बाटे। हैं, हमार मना कहत है बहिनी, चली यहीं बैठ ली, देख ली बहिनी, केहू अरिया केहू आवत आवत न होए बहिनी। हैं, ई बगिया बहिनी ने एकदम होइ गवा बेड़र। पहिले बहु झाली रही, बहु झाली, अब तो सफा चट्ट होइ गवा। आ यहीं खेतवो बाय बहिनी, छेदी काका के, लेकिन बहिनी तो बुढ़ाई गा है, उते उते हइये ना बहिनी। हैं, लेकिन उनके पतोहिया उहे बाय एक ठो काली। यहू अरिया बहिनी केहू देखात त नाय बाय, यहू अरिया नाय केहू देखात बाय बहिनी, चली बैठ ली। बैठ तो गए न बहिनी बड़े सफा चट्टे मा। हाँ, लेकिन बहिनी मन से धुए केहू न केहू आवा जावा करत है। देखा केहू बहिनी तोहरन सब है, केहू आए वाए तो बताई। अरे कवन है रे हमरे खेतवा में बैठा बा? आहि रे ददई, आज बैठायु नाय मिला बहिनी, की बैठन की उठे के पड़िगा बहिनी। अबहीं निपटी नाय रहन बहिनी। आज हमें जान लिया कि पूरा दिन बहिनी पेटवा आपन कसोसे मसोसे परे। चलते ही आज खाबो न करब, काव करब बहिनी। पता नाय कवन मन से धुआए बहिनी गोहराइस। चली हियाँ से भाग ली बहिनी, नहीं तो बड़ी बेइज्जती हुई है कहे। कवन मेहरारू आए तनी जून के आए के बैठ के कुल्ला फराकत करत बाय। अच्छा, मोटका भौजी हुए, आज हम देखेन वहिन के जूरा देखात बा। तौ के कहिहैं, हम केहू खेते में लात नाय धरित। आ देखा, हैं, नहीं त काव कहबे करे मेहररुअन का। ये सब जनी नाय कि भिन्न हवै निपट लिए। बताओ, भगवान का चाका फाट त ये सब जनी दोपहर के चली हैं, जवन है, काव कही अब। बतावा, दोपहर के कहूँ टट्टी कई जात है? ये सब आवत ही दोपहर के, और इनका देखात ना, न भिंडी, करैला, सारी गर्मी के सब्जी बोए है, आ यही में जो हगी हगी मरी है, त कैसे जवन है हम आपन कुल काव कही अब, कैसे जवन है हमरे साग सब्जी खाई जाए। चलत ही आज हम बनवारी भैया शिकायत करी थी हम। बतावत जाए भैया, यह तरीके के सब्जी में कहूँ जवन है कुल्ला फराकत बैठा जात है, मनई कहे मन से दुए में बेजाह बाय आए, कहूँ अगिया बगिया में चली जाए, तब ए मेहररुअन का हैया पकड़े काव कहे। लेकिन काव कही भैया, मेहररुअनो क गलती नाय बाय, हमरे गाँव क मनैवे ऐसे हैं सब। बनवारी भैया हमरे इतना कमात है, लेकिन ई नाय कि एक ठो इज्जत घर बनवाए दिए भौजी के ताय। जानत है कि भौजी के पेटे में गैस बनत है, भौजी के जौन है कम से कम दिन भरे में दुई दाँव तीन दाँव जाए के परत, लेकिन वह अपने में खाए पिए मस्त रहत है। आए दिन झगड़ा के घरे में मची रहे, उनके कौनो फर्क नाय, न चाहे पतोहे कहूँ जाए के बैठे, चाहे मेहररुए बैठे। अब बनत है ससुरदास बहुत इज्जतदार, कहिहैं बड़ा इज्जतदार है, बहुत मोछ टनटना के चलत है फटकार के। और इज्जत कौनो बात खइये ना है ना, जब घरे के बिटिया पतोह सब जाए भैया, 1-1 किलोमीटर पे डब्बा ले ले कुल्ला, तो जौन है कवन इज्जत ही वह घरे में मनसेधू के। हैं, लेकिन काव करबई करे, कुछ मनसेधुए सारे अहैं भैया ना, उनके सबके समझ में नाय आवत। का बताई बहिनी, आज तो हमार पेट वेट ना सफान है, बैठे पउबे ना भएन। हमका लागत रहा कुछ कुछ उहे सुखवा आए, लेकिन ई तो कहा बहिनी भाग लेहन, पकड़ी पाए हुअत बहिनी न तो बहु गरियावत बहु। लेकिन ई सब हमरे मनसेधु के जाति हुअत बा बहिनी, सब वही बनवरिया के जाति जानी, दहिजरा के पुतवा। लेकिन बहिनी इहे कहत जाबू तोहरे सब कि मोटकई जिज्जी में गलती बा, गरियावत ही बिना मतलब के, मनसेधु गरियावे के नाय चाही। आ मनसेधु भगवान समान हुअत है, ईश्वर समान हुअत है, पति देव के देवता माने के चाही। यही से देवता माने बहिनी। ई बतावा बहिनी, कहिए से आज 5-6 साल से हम कहत ही, टट्टी घर बनवाए दिया, बनवाए दिया, हमरे लिहाज लागत है, पानी वानी बरसत है बहिनी, यह जान लिया, गांठी ले गोड़ हमार धसी धसी जात है। जब कहा बहिनी इनके काने जुइयां रेंगती हुए जानियो। आज हमहू बहिनी जिद ठाने है, हमरो पेट इहे जान ले बहिनी उमड़तइ बा, कसौसे मसौसे कौनो खान तोहरे सबसे बोलत बतलात ही बहिनी। हमार मन वन आज लागत ना है, ना नहाब बहिनी, ना खाना बनाऊ। बूढ़ा जनी है बहिनी, बिना नहाए भीतर ना छुए देती रसोइया जानियो। आज वनके मजा निखरे हैं। और हे बहिनी, नहन्नियो घर ना है ना हमरे घरे, यहो तोहरे सबसे बताइ देत है, छुपावत ना है, नहाए त हमरे घरे बना ना है ना। वही दुआरे से बहिनी, अंधियरइन कहा थी 4 बजे वही दुआरे नहाए लिया बहिनी नलकब जानियो। बतावा बहिनी, हमार बड़ी गति है बहिनी, जब से बियाह गौन भवा बहिनी ना, नरक भोग लिहन बहिनी नरक। हैं, हार गए ने मनसेधु से। बड़की अम्मा, भूख लाग बा, खाना दे दिया, भतवा उतवा चुराए हुआ दे दिया अम्मा, बहुत भूख लागी बा बड़की माई। चला जा हियाँ से, आज हम खाना पानी कुछ दियब ना। आज हमार पेट सफान ना है, वही नहाए हइये नाही, रसोइया कैसे छुई? अब्बे बूढ़ा एक जनी है, उनके माला मंतर टूटे लागे हैं, उनके सब मोती और जौन है पंडिताई सब उनके ढुरके लागत है। हे, बड़के बप्पा, हमें बहुत भूख लागी बा। आज बड़की माई हमें खाना ना दिए। अरे तू रोवा ना राजू, जा वही मा कुर्ता टांगा बा सारा मा, ओमे से 10 रुपया ले ले, जा कुछ समोसा वमोसा खाए ले जा ना, वही ओकरे हियाँ से खाए ले, हाँ, निमकू बनी वखिया से। अब्बे देखा कैसे ना बने मोटकी, ई कुछ लात घूसा खवैया होए तबे बैठी बा अनशन पे। वो देखा है ना, कहे हमका लात घूसा मरबा तू, आज या तो आर होई जाए या तो पार होई जाए। अब आज हम कुल्ला ना करे के पाई है, अब पेट हमार बहुत जोर से उमड़त रहा, कहिए तुमसे कहा तही भगवती काटू, एक ठो इज्जत घर बनवाए दिया, एक ठो टट्टी घर, लेकिन तोहरे दिमाग में भूसा भरा बा। तुमका दारू नशा गांजा भांग से छुट्टी मिले जब तो सगरो पैसा हमा तू खेल के फूंक दिया तहा, 20-20, 25-25, 30 हजार रुपया तू जुआ में लगाए दिया तहा, और हार जाता हा, पावत ना यहाँ जवन है फूटी कौड़ी, और ऊपर से एक ठी इज्जत घरे के ताए कही थी, त नाको चना चबुआवत रहा तू। अब बतावा, हम 12 बजे रात के सोएन, आ हमार आँखी ना खुली। अब गए रहन है, और सुखवा दहिजरा पुतवा अपने खेते में से उठाए दिहिस, आ हम कुल्ला करे ना पाएन। बतावा, हम कैसे नहाए धोए खाना बनाई? आ दुआरे नहाए के बा, हम नहाए जाब ना, हमरे बस के ना है ना। वो देखा या ना कहे, मोटकऊ के, यही मोटकऊ हमका चाप चढ़ती हैं। वाह रे धमधुस्सर, तोहरे लाते के तरे हम रहबे, मनसेधू क दबाए के तू रखबू, हमरे मूड़े बैठ के तू घूमबू, काहे ना भी नौखा उठू, हैं? तू ही नोखे के मेहरारू आहे यहाँ गाँव भरे में, औरो गाँव मेहरारू आहे, केकरे घरे बना बाय बतावा, केकरे घरे बना बाय? सबके घरे मेहरारुए 4 बजे उठ के आ कुल्ला फराकत से निपट के मनसेधू जनई नाय पौते, उनके परछाई नाय परत, आय? आ तू जो 9 बजे लोटा लइके जाबू, तो तुहका मनई मिलबे करिहैं। तो हाय, पूरा गाँवे बरे लायक बा, सुलगए लायक बा। यह गाँव में ना पूरा गाँव में अनपढ़ बा, वही उहे हाली बा, देखी देखा पुण्य, देखी देखा पाप। जकात दुई मनई केहू बनवावे, तब तो जौन है केहू के काने जुइया रेंगे, मेहररुए बने बने कह कह दियत हियाँ, केहू कोनो फर्के ना ना, सब मनसेधुए देखा, त दरुहा सरबिहा, केहू नीक मनसेधु बा अपने गाँव में, इहे हमका बताए दिया। आज पचासन साल हमका आवत जात होइगा, केहू के बेटवा मनसेधु नीक कमात धमात हुए, केहू सरकारी नौकरी या प्राइवेट नौकरी में, केहू ढंग पूर्वक से लाग हुए तो बतावा। केहू हियाँ ताश खेले, केहू हुआँ खेले, केहू हे जुआ खेले, केहू लौंडिया नचाए, केहू कुछू करे। यही सब मा तोहरे पूरे गाँव के जीवन बीतत है मनसेधुअन का। और मेहररुए घरहू करे, बहरहू करे, खेतवो मा जाए जाए कुल करे धरे, और तोहरे सबका लावे घरे मा बने बने, ऊपर से तोहरे सबके मुँह चपावे, ठुसावे, तो तू सब भले रहबा। जिंदगी अकारथ है जिंदगी। यह गाँव जेके बियाह होइ जाए, ओके जीवन चौपट होइ जाए, चौपट। मोटकी, अब तक कुछ ज्यादा ही बोलत है, अपने जबानी में लगाम लगाए ले, नहीं तब तोका ना दुई चार तमाचा खैंच खैंच दियबे, त गनगन गनगन नचबू, और जाए के गिरबू तू अपने नैहरे में, का जान लिहू। हे लखा, भलमनसी एतनेन में बा, हाथ पीछे खैंच लेहा, नाहीं फिर आज हाथ हमहू उठाए देबे, का बताए दियत ही। बहुत अति होइ गए बा, बहुत अति। और नैहरे के धमकी ना दिया, हम यही लागे जात है, यही लागे। हाँ, हाँ, जो भाग, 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 जल्दी भाग, हियाँ से भाग, हमार पिंड छूटे, तो हैं सस मेहरारू से रामे बचावे। गए भैया गए, पिंड छूट। हैं, नहीं तो सारे के एकदम जीव कचुआए देहे बा, जीव। दुई चार महीना रहिहैं, शांति तो मिले हमें। आराम से खेलब जुआ उआ, केहू टोके वाला न रहे, लायक बढ़िया मुर्गा मीट मछरी बने बने खाब। एक ठू बात यह है भाई, चली तो जाती बा, 2-4 महीना के शांति तो हमें मिले बहुत अच्छे से, लेकिन हमार बड़ी बेइज्जतियो होए। ओकर महतरिये कहिहैं, दमदवा आखिर हमार केस निकम्मा निकरि गा। दुनिया में भाई पूरे कहत हई, पूरे हर गांव एडवांस होइ गे बा, सबके घरे इज्जत खाना बनि गे बा, सबके घरे लैट्रिन। हमरे गांव भाई बहुत बेकार बा, अनही सबके साथे हमहू बिगड़ते चला जात ही। कहिए से हमार मोटकी कहत बा, "बनवाए दिया, बनवाए दिया।" मुला काव करी, हम ना बनवाए पावत ही। आदतिये हमार ना छूटत बा ई जुआ खेले वाली। काव करी, बिना भंगिया खाए गंजवा पिए रहिन ना पाइत। लेकिन भाई काव करी, मोटकी चली जाई तो बड़ी दुर्गति होइ जाई, अपने पोवे खाए के परी हमें। अबहू समय बाय भाई, जाई लौटाई लाई वका। फुरे कहत ही फुरे। अरे मोटकी, ए हमार मोटकी, हियाँ आव, हियाँ आव, चल तोका एक ठी सरप्राइज दी। अब हम आउब ना, हम कहत ही हम तैयार होत ही, हमसे बोला भना, यही में तोहार भलमनसी बा। हमार नाव तो अपने मुँहे लेहा ना का जानी लेहा तू। अरे नाही हमार मोटकी, इतनी न गुस्सा पर, चल आज जौन त कहबी उहे करब, चल तोका घुमाए उमाए लाई कहूँ। कहत ही हमसे बात ही न करा। अच्छा ठीक है, बात ही न करब। एक ही बहुत इंपॉर्टेंट, बहुत जरूरी, बहुत जरूरी खास बात यह, वही ताई चली आवा, सुन लिया, ओकरे बाद तू जा। हे सुना हमार रानी, तू जान नहीं, अरे हम रह न पाउब तोरे बिना, कैसे बनउब खाब, कैसे हमार बीते, हमें बड़ी परेशानी होए, बहुत परेशानी होए। हम लैट्रिन बनवाए दिए, बड़ी बेइज्जती होए हमारे ससुररिया मा। हुआँ जाए के जो बतउबू तो सब काव कहिहैं, हमका बहुत गरियइहैं, बहुत गरियइहैं। अबहीं समझ मा आवा तोहरे, अबहीं के बहुत धमकी देत रहा नैहरे जाए के ना, जब जाए लागेन तो तहार चुरकी सोटा होइ गए। वाह, अच्छा भवा तोहरे समझ मा आई गवा, नहीं त का जान लिया ना, अबकी भयवन का बलाए तुमका नीक के कुटवाइत नीक के।